नमस्ते बहन, और सब ठीक ठाक है ना? और लड़के बच्चे ठीक हैं? बैठी हम कहे आप सबके चलती दुर्गा माता की कथा सुना दी भाई, नवरातन चलता है। एक गाँव में महतारी बिटिया रही, बहुत गरीबी रही, बहुत गरीबी रही। वो कूड़ा काड़ बेच बेच के काम चलावे, आपन लोहा लक्खड़ बटोरे दिन भे, दिन भे बेचे उहे बिन के बटोर के बेच के तो घरे आवे, शाम के भोजन बने तो खाए। तो एक दिन महतारी बिटियो भाई निकरी रहे, जाए तरह अपने काम पर, तो दुर्गा जी के माता के मूर्ति रखी रहे। तो कहत यह बिटियो, "माँ, माँ, ये मूर्ति कहाँ रखी है, का आई?" कही, "अरे दुर्गा माता के मूर्ति है, कल से नवरातन है।" कही, "का होत दुर्गा माता?" कही, "दुर्गा माता के सब 9 दिन व्रत करत ही, पूजा करत ही, उन्हीं के दुर्गा माता के मूर्ति रखी है।" तो कही, "माँ, हमहू करबे।" कही, "नहीं बिटिया, तू का करू, मैं तो कुछ नहीं, ना तुम्हारी पूजा के सामान है, ना कुछ है, ना घी है, बाती जलावे का। हमरे गरीब के घरे दुर्गा माता नहीं है, हम गरीब के ही, गरीब के ही सब कुछ नहीं हो पाए।" कही, "नहीं, नहीं, हम करबे।" महतरियो बहुत समझाए कि हम कहाँ से करबे, न हो पाए, लेकिन समझाई नहीं मानी भाई। तो उनके दुर्गा में इतना जिद कइ के रोए लागी, रोए के अपन रात की सोई गई। रात की सोई गई भाई, जब आधी रात के उनके भूख लाग बिटियो के, तो भाई उठी, "माँ, माँ।" उठी, देखी तो कोने में सोने की मूर्ति चकमक भोकमक होत रहे। तो माँ, माँ उठी, बोलाई भाई महतरियो के, महतरियो आई, उठ के बैठी तो उठी, कही, "ये का बा जगमग जगमग होत?" कही, आधी रात उठी तो भाई जगमग जगमग सोने की मूर्ति होती रहे। तो उठी तो महतेरू से कहती हैं, देखी महतेरू भाई, कही तो सोने की मूर्ति है, चलो ठीक है, एका बेच के अपन काम हमारा खर्चा चल जाए। बिटियो कहती है, "नहीं, नहीं माँ, एका बेचब ना, एका हम सोने की मूर्ति में पूजा करबे, पूजा करब।" बहुत समझाई, कही, "नहीं, पूजा ना करब, बहुत गरीबी है, बेच के कुछ हमारा खर्चा चल जाए।" कही, "नहीं, हम पूजा करबे।" भाई पूजा करे लागी, पूजा कइ के, पूजा करी, फिर सवेरे निकरी, निकर के फिर गई, अपन काम कइ के आई, फिर रात के अपन भोजन बनाई, खाई के सोई गई। फिर देखी सवेरे एक मूर्ति फिर होइ गई, फिर कही, "माँ, माँ, देखा, फिर दुई मूर्ति होइ गई।" तो ऐसे ऐसे देखत देखत उनके आठ मूर्ति होइ गई सोने के, सोने के आठ मूर्ति होइ गई। खुश होइ गई भाई, खूब पूजा पाठ करे लागी। कही, "कल नवमी, हम नवमी गए खवउबे कन्या।" तो भाई वो कही कि ठीक है, गई कमाए के, कही, "चलो कुछ कमाए के लाई तब तो खवउबे।" तो भाई गई अपन, फिर वह काम में लाग गई, अपन काम कइ के लेके आई सामग्री, पूरा सामान खरीद के लेके आई भाई, लेके आई। तो महतरियो कही, "मैं तैयार कर भाई।" बिटियो अपने तैयारी में, साफ सफाई में लाग गई। उधर गई कन्या नेवते, आरी बगल गई, जैसे कन्या नेवते जेकरे घरे जाए, कहा, "तोरे का है, कूड़ा कबाड़ के काम करत हू, तोरे खाए पिए के जतन न, कौन तू कन्या खवउबू?" ऐसे ऐसे सब मना कर दिस, केहू नहीं आई। दुखी होई के चली आई। आई तो बिटियो से बतावे लागी, सारी बात बताई। कही, "माँ, काहे परेशान होती है, काहे चिंता करती है? हमरे घरे तो नौ देवी खुदे आए हैं, हम इन्हीं के खवाउब, इन्हीं के पूजा पाठ करब, तो इन्हीं खवाउब यही कन्या।" तो भाई ठीक इतना करी भाई, बड़ा व्यंजन सब बनाई, तैयार करी भाई, तैयार कइ के रखी, जैसे कन्या खवाउब, जैसे पूजा पाठ करी, कइ के तैयार भई खवाउब धई दिही। तो इतनी देर बाद इतनी जोर से आंधी आई, तूफान आई, खूब तेज आंधी तूफान आई, डगमग नगर सारे होए लाग, मूर्ति सब डगमगाए लाग। अब डराई गई महतारी बिटिया, कहती हैं, "का हुआ?" कही, "पता नहीं बिटिया, हमका का पता का आई होत।" हम तो डराई गई दो जनी भाई, डर के मारा हाथ जोड़ के खड़ी हुई गई। ओमे से सारा भोजन खतम हुई गया। देखी, "माँ, माँ, ये तो सारा भोजन सब खतम हुई गया।" देखी, फिर इतनी देरी में माता अपने रूप में आई गई, नौ देवी दर प्रगट हुई गई। नौ देवी प्रगट हुई गई, उनका आशीर्वाद दी, कही, "हम आपका दर्शन दे आई, आपके पूजब से हम बहुत प्रसन्न रही। हमारे 9 दिन हमार सेवा करे हा, उपवास करे हा, हमका भोजन कराए, हम आपसे बहुत प्रसन्न है, जौन मांगे के होए मांग लिया।" अब भाई डर के मारे कहत हैं, "हम तो अब आपको तो दर्शन नौ देवी के कई दिन बहुत खुश होई गए, बहुत वो का मांगी, हमार तो नौ देवी के दर्शन होई गए।" बिटियो हाथ जोड़ ली भाई, खड़ी हो गई माँ बेटी हाथ जोड़ के कि नौ देवी के दर्शन होई गए, ऐसे अच्छा का मिले, ये तो सबसे बढ़िया ये दर्शन होई गए। इतना भाई खुश होई गई। माता जी खूब उनका आशीर्वाद दे के चली गई, कही, "सच्चे दिल से हमका माने या हमार भक्ति करे यहाँ, मुँह मांगा हम देब, जौन कहबो तौन देबे।" तो हाथ जोड़ के खड़ी होई गई, "हम दर्शन पाई गए आपका, बहुत खुश है, धन्य होई गए।" इतना कह के माता जी अंतर्ध्यान होई गई, चली गई। तो फिर भाई उठी, भाई पूजा पाठ करी, इतनी देरी में नौ देवी से एक मूर्ति बन गई। तो कही बिटियो के, "माँ, माँ, ये तो माता चली गई अपने घरे, सब चली गई, अब तो केहू नहीं, एक जनी रह गई। माँ, कुछ मांगो नहीं, कुछ?" कही बिटिया, "का मांगी? हम तो उनका देख के घबराई गए, डर गए, का मांगी? हम तो धन्य हो गए, पागल हो गए उनका देख के, कि उनके नौ देवी के हमका दर्शन मिल गए, हम बहुत खुश यही।" बहुत खुश हुई के धर भाई देखी, भाई अपने काम पर फिर चली गई। काम के शाम के जो आई, खाई पी, देखी तो बारह व्यंजन बना घरे में, मार सोना चांदी सब असरफी सब मार उनके घरे में भरा, गड्डी गड्डी रुपया पैसा सब धरा। देख के खुश होइ गई भाई, खुश होइ गई। माता हमका इतना दे के चली गई, कहाँ गई माता, इतना दे के चली गई। खुश होइ गई भाई, खुश होइ के अपन दो जनी पूजा करी। पूजा पाठ कइ के उ करी, त तनी देरी माता जी उनका धन दिही। जैसे माता जी उनका मतारी बिटिया के दिही, सबके ऊपर कृपा करे रहें। बोलो दुर्गा मैया की जय।